बहुत गरीबी छाई गई है यार, कंगाली में पैसा वैसा देखत है, पैसा हइये नहीं यहाँ। कहाँ जाई, ललवा से मांगी का? ललवा तो सार खुदे गरीब है। अरे रिश्तेदार के यहाँ जाई। आइडिया, फूफा के बेटौना तो सऊदी रहत आए होई सार। चली ओका लूट फान क आई, लूट फान क आई बताई। कस यार लोकेश भाई, बड़ा दिन बाद अपने फूफा के यहाँ आए ह, तो बड़ा मुस्कियात है। ई सार पनौती कहाँ से मिल गया? लागत है काम वाम होई ना, फिर खाली हाथ जाए पड़ी। कुछ कहा का हो? कुछ नहीं बोले लवकुश भाई। आ गया ससुर अपने फूफा के लूटे, बिना लूटे अब जाए ना, ससुर हर महीना पहुँचे ही रहा। कुछ बोला का यार भाई? नाहीं लोकेश भाई, कुछ बोले नहीं। चला तोका अपने फूफा के घुमाए लाए, तुम्हार नौरासी, तो हमारा नाम लोकेश, तुम्हारो नाम लोकेश, चला घूम के आई। चला, चला, हम तो आओ, चली। फूफा, ए फूफा, फूफा सोवत हैं, रुक देखी इनकर जेबवा में कुछ है। वो कह दी, तै देखे, कहती हम देख। ले आईफोन, आईफोन था, पैसा। अब बोलाओ। पैसा दे हमका। अरे भैया, आधा आधा बांटब। बेटा, आधा आधा। आधा दे। वाह, ए वाह। भैया तो के है यार? अरे यार, हम हई। अरे लोकेश, बैठा, बैठा, कब आया है? अब आए न उते ही पाला की फूफा। ठीक है, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा, बैठा, आप बैठो। और लोकेश, का हाल चाल है? ठीक है। बड़ा दिन बाद देखा न, ये कहाँ से आई तोरे साथे? पैसा चाहिए रहा, के बतावा यार इनका। का कहा? कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ, का हाल चाल बा, बताई दे। ठीक है यार। कहाँ का सीएमओ नहीं दिखाया बा? सीएमओ कमाए चला गो, बहुत दिन बाद जान रहा घरे परेशानी नहीं थी, चला कमाए। हाँ। बहुत दिन हो गए रहा। सुने शादी उदी फाने आओ का? हाँ, फाने है तो शादी ही नवंबर में तो बाटे। अच्छा। हाँ। और लोकेश भाई, हम तो चले तबरे घूमे आए, तो अपन फूफा वहाँ से काम हो गया है, जाते हैं। कौन काम हो भाई बच्चा? अरे मतलब घूमे आई। हाँ, घूम के आओ। आओ लोकेश भाई। जल्दी चला। ठीक, ठीक। पैसा मोबाइल पे चापिन दे फूफा के। अब लगाए सीएमओ लाए फोन। हाँ, हाँ, लगावा फोन, ओका बताए दे कि ओके बाबू बीमार है। हाँ, आए। भागत की आई जल्दी से, लगावा, लगावा फोन, लगावा, लगावा। उठाइए ना, उठाइए। हेलो। हाँ शिवम भाई, कहाँ हा? हाँ भाई, ऑफिस में ही काम करत है। अरे शिवम भाई, तोर बाबू बहुत सीरियस है। हाँ? कौन साधु बीमार है? साधु ना, तोरे बाबू बीमार हैं, जल्दी आओ। का? बाबू बीमार हैं? हम जल्दी ट्रेन से आवत ही। चली देखी, हमरे बाबू के तबीयतवा ज्यादा खराब है का? हमरे मामा के बेटौना फोन लगाए रहन, पहुँची तो बताई। बाबू, कहाँ ते पाला आई? अरे, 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 तू कब आया हो? का तबीयत नहीं ठीक है का? अरे नहीं बाबू, हम सुने तोहार तबीयत खराब ही है। नहीं, हमार तो ठीक ठाक है, तू कैसे आया है, नहीं बतावा? हाँ, लौकेशवा मामा के बेटौना, उ कहा है कि तोहार तबीयत खराब ही है। अरे, उन्हन तो आए रहे ना भाई, घूमे टहरे गए, उधर घूमे टहरे गए। अब वही हमरे लाए, तब वही फोन करे रहन 2 घंटा पहले। अब हम ठीक है, तो हमार तबीयत नहीं खराब रही, सारे झूठ बोले हुई हैं, बहुत फराड हैं। जा, आराम कर लेना, दूर से आई है फंस के, तो जा, ठीक है, जा, ठीक है। जा, इससे आराम कर ले। देखा सारन के, इन्हन झूठ पूरा बताई देहन कि बीमार है। आवे सारन के बताई हम आज इन्हन के, मार के खेदब इन्हन के हम, दोबारा आवे न देब घरे अपने। घूमत घूमत टाइम होइ गया, चली फूफा इंतजार करत हैं, बहुत देर होइ गया घूमत। चली। आवा, चला, आवा, चला, चला। चला, आवा, चली, विदाई उदाई चाप देबे, पैसा वैसा होइ गया, चली मोबाइल वोबाइल तो भूले नहीं। फूफा, पालागी। कहाँ रहा सारे तोनहन? अरे गाँव घूमे। 1 घंटा ससुर हमार लड़िका आए बगैर तू झूठ पूरा बोला कि ससुर बीमार है हम। अरे उनका जौन होए, होए। मरे के लग गया।